कैसे भैया आए ना का लड़को भाई? हवेलवा तो है, आए ना है, जा जल्दी भेजा, पानी वानी उनके भेज दिया। ठीक है, इनका सारे कहे जा पानी सानी दे आवा, मनई लाग है। आए, ये सब अबे दिखाई ना पड़े, जाते ही भेजे हम। बतावा राम कुमार जी, ये इनका सारे के जगाए के मनई खेते में लाग हैं, जा चला जा, लेकिन नाही। ए लौंडे, ए, उठ बे। ए, उठ। ए, उठ। का ऐसा मानी है साले। ये मार, अब बड़ा मार। अरे भाई, भाई, भाई। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। तुका सुनात नाई बा? नींद ना खुलत जाता है तबे। का बाबू? ससुर हुआँ धान लागत है, मनई गिने है, तोहार सबे का आँख ना खुलत है। अरे तो उठा ना पाओ, ता का उल्ट दे तक हुआ। तो वो उठावत तो ही, जब उठाता हूँ ना, चला जा तई। जा, पहले सुन, हुआँ खेते में बेरन नाई बा, हाँ। ठीक है? और ए भैया, तू पानी ले चला हुआँ बाल्टी, एक बाल्टी ले चला, जा। चल, हम चले, जा। हम चलिए, पानी लेके है ना? ए लौंडे, तो फिर ना सुनाता है, उठ। चल। ए, उठ। ना खुलत यहाँ आँख, हुआँ देख, बेरन ना आया है, जा। ए भैया, हाँ। जा। का बुढ़ौना कहाँ फंसा देस, तलवा ना खुलत है। अरे, अबे ताला ना खोल पाते? बाबू, चबिया डावत है, खुलता ही नहीं ना। कैसे ना खुलता है? अरे साले। ए, ससुर, नींद में हा, बतावत हा हमका कहानी। ई का बा? बाबू, हम तो एमा डावत है। एक बाल्टी पानी लेके आओ, उन्हें पियासा है और ऐसे देखभाल कर दिया। ले हा, चला। बाबू, पनिया ले ले और बिस्कुटवा ले ले। कौन बिस्कुट आ भैया? बाबू, जो उहाँ पेटिया में रखे रहे। अबे, ई तो साबुन आ। साबुन ना, ई बिस्कुट आ जाते भाई, दे खाइए सब। चला फिर, ले चला, चला। भाई, नवा नवा फैशन चला है, तो हम का करेंगे? का बे रजवा? हाँ। बाबू बहुत हरामी है ना बे। हाँ यार, सोवे ना देतन। सोवे ना देतन, आराम से सोई जाए। बुढ़वा हरमाई जाए तबे सही रहे। अरे, अरे। ए बस सो जाई, कहाँ है? अरे सो जी। आज कमरे टूट गए। हे बे, हे, सोवता का? बाबू ना आवता, हम तू चल सो जाई का? चल सो जा, आवे दे बाबू रे का। ए राकेश, राकेश, ई तो सार खसीवन खान लात मारत बा। रुका बाबू, यहाँ तोरा गड़िया में लाठी जाए देंगे। चली देखी, लड़कन पहुँचन कि ना, औंघा रहेन, पता नहीं कमवा करत हैं नहीं। इक्का सारेन का भेजे है जोन अट्ट खेते हियाँ बतावा, ये नींद चाप देहे यहाँ इन्हन के। ए लमडे, ए, उठ! ए, ए, ए लमडे, उठ! हट! अरे यार, हम कहत तो ही अजीरन होइ गया है ना लौंडन से। ये चाप चढ़ी है, नींद ना खुलत है। ए, उठ! अबे, उठ, उठ, जल्दी उठ, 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 उठ पहले, उठ, उठ, उठ पहले। बाबू भगा दिए। अबे बाबू यही बोलत है, उठ पहले। ये वो देख, वो कितना दिन चढ़ा है, आँख ना खुलत, यहाँ तो है, जा यार, तो है, जिंदगी बेकार है। ए बे। उठ बे। बाबू आ गए, बाबू। बतावा राम कुमार जी, हुआँ से जगाए आया, हियाँ सोवत आ, हुआँ खेते में सब मनई लखत हैं। ऊ कहाँ गवा बाबू सिवना? ऊ पानी लइ गवा। वही के लखत के हमसे कहे तनी आराम कर ले चली। अरे ऊ खेते पहुँचा होए भैया यार, जा तो है, चल। अरे बाबू, उठाओ रे। का बे रजुआ, हाँ। इतना धान लाग गबा, तबे बाबू हमका तो मारत रहन लागत है। हाँ। ए बे हे, बाबू, तीन चार ठो मेहरारू गिन के लइके आए बे। चली मजा लीन जाए का? अच्छा। पहली बात तो ओका चला मारी जाए, जौन सिवना बाटे ना, ससुर आवत रहे हम जगाए ना हमका तोका ना। अब बाबू से फालतू मरवाए, चला इनसे बदला लीन जाए भाई। बदला ले कस के पटक पन्नी छितराइए से। चलो चिंहटो उठा पटक दे ससुर का। मर जाए। आओ चली। अबे ही खड़ा हा, आए? बेरन, बेरन, बेरन उठाओ, बेरन हुआँ, बेरन उठाओ। हुआँ छीट, वो ले जा खेते में, जा। बेरन ले जाए? हाँ। चली बेरन ले चल। जा, बेरन ले जा, जा, जा। कहो राज, कैसे तब उठा के ले चले हो? हाँ, स्टील बॉडी। चल। उठ बे। चल। बस, बस, धइ द्या, धइ द्या, धइ द्या, धइ द्या, ए भाई, धइ द्या। धइ द्या, धइ द्या। ये छीट द्या, ढारा जिन, छीट द्या, ऐसे छीट द्या, मुँह लुकाइ द्या, काहे बैठ जा, फिर उठ, उठ, उठ जल्दी, एक छीट। आओ पानी पी ले जाओ, पतंजलि बिस्कुट ला रही। चला पानी पी ले हो, चला। बिस्कुट लेके आ। ले पकड़ा पानी और पतंजलि बिस्कुट। आय। ई बिस्कुट ले जा, अपने गाड़ी में डाल ले। पानी कौन बिस्कुट लेके आया है? पतंजलि बिस्कुट आटा। पतंजलि बिस्कुट आटा, साबुन आटा लेके आया है, तू पानी पिए भी। अच्छा, ला पनिया पी ले जा। हाँ, पनिया नहीं चलने पीबे? ले, का खा लू, ले। हाँ, साबुनवा खा ले। जा, चला जाए चमारे, पानी लेके आए बाटे। हे बेरा जो है, हाँ। वह शिवा आवत है। चल इनका उठा के बहा दी पनिया में। बदला वसूल करे हो। बदला वसूल करे, हमका बाबू से मरवाए हैं ना। दोनों जने के बे। दू जने मरवाए ना। हाँ। आओ चला। चल। शिवा? हाँ। सबके पनिया पिया दे, हाँ? यार, कौनो पीबे ना भाई, बहुत बकवास मेहरारू ना। काहे बरे बे? हाँ यार, ई बिस्कुट पतंजलि लेके रहे, कौनो पीबे ना भाई। ई तो साबुन है बे। साबुन, साबुन लेके आए हैं या पानी? ई साबुन ना है, पतंजलि बिस्कुट है। देखी बे, लागत है कि नहीं खुली है का? हाँ यार। तू पानी बे ना पे है ना? हाँ, हाँ। भाई, तो हम पनिया पिया दी का? हाँ, पिया दे। ए बे, चल, हाथ पकड़, पानी पिए लो लेकर। ये का करता है? छोड़ दे हमको। अबे, रुक, रुक, तो पानी पिया होता है। पानी। मजा आ गया, देखते हैं। अरे यार, पानी पिया यार, पता ही। ससुर इतना तेज से हमका मारे में चपक गए। राज, अब चलन के बताई। चल, चल। ए भैया, छोड़ दे यार। अरे सारे, छोड़ दे रे। छोड़। ए बाबू, बचा ले यार। ए बाबू, बचा ले, गाड़िया कट जात गया यार हमारे। अरे सारे, छोड़ दे रे। अरे सारे, पगला गया है का? देखा हुआँ बेरन उकरे है, रुकत तो, रुकत बतावत है। ए बाबू, बचा ले यार। ए बाबू। ए बाबू, आ तो भाग रे। No, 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 no. देखा सारे, इनका कहे रहे बेरन छीटे क्या? ए, हियाँ मस्ती करता, हियाँ रे, हियाँ, हियाँ, हियाँ। तीनों मिले हियाँ निकल। ए, ये निकल पहले, निकल तीनों मिले, हियाँ आ पहले, हियाँ आ। हियाँ आ पहले, हियाँ, हियाँ, हियाँ। अरे, कहाँ? सुनात ना है? हियाँ पहले, ये निकल जाओ। हियाँ आओ, हियाँ आओ। ना, ना ब्या। भागा बच्चा, हियाँ आओ, हियाँ आओ पहले, हियाँ आओ। ये बतावा, तोका सबे कहे बेरन डाले हुआ खेते में कम है, और तू सब हियाँ मस्ती करता है, ये अच्छा? बाबू, हम बताई ना बाबू। हाँ। हमारा बेरन छीटे। हाँ। हमका दू जने मारे लागे ना। तो तू समझदार है कि नाहीं? तो समझदार है, का करे, गिरा गिरा हमका मारे लागे, तो हम मारे सबका। चला ठीक है, जौन है जौन करे, अब आवे तो उनका दू जने के बताई थे। ना, या इनका सबका मारब, हट जा तू, बस हटा, हट जा। अरे, अब कहा तो है।